नई साइकिल है, टूट फूट जाएगा, क्या होगा? चल यार। हम तो कहे गुरुजी पंचर होइ गया, इतना तेज डांटे। अभी जो उसको इनाम मिलेगा वो चढ़ेगा। यहाँ खड़ी करो। चली जल्दी जल्दी स्कूले भाई, आज सबसे अग्गे जा, तैयारी करे आराम से। आज खाना लोटा मांगे, हमार टाठी ना है, लोटा लग जाता खाना मांगे, लुकवाई ले जाते हैं आराम से। चली स्कूले में, स्कूले पहुँच गए, दिखात ना बे। का हो, चला स्कूल में लड्डू उड्डू में चाचा? चलबे ना? जाते भाई, तू चल, चाहे जिन चला, जाई स्कूले, हम अकेले सबसे आगे पहुँच जाई। केहू दिखात ना आए का? वह भी देखा आए का सबसे आगे चली। देखी स्कूल में बिछाए उछाए बोरा आगे, लड्डू उड्डू ले बिने। मेरे देश की लड़की खेल कबड्डी। ओ हो, ला ला ला। बोलाई चली, केहू तो न जानी। आज स्कूले में बड़की साइकिल माइन ले, मार छोटकी साइकिल बहुत खटारा होइ गई बा। अब आज बाबू कहे है बिक्की लेके जाते स्कूल में। आज लड्डू मिले स्कूल में, खाबे ना बिट्टी? तू खाबू? बाबूजी हमरे कहीं लड़कियों को लिया जाता, एकदम थक गए। आवत जब बैठत जाए हियाँ, अब ज्यादा खेलत जिन जाया, नहीं गुरुजी लड्डू बटिए भाग जात, जाबे खेलबे पाउबे नहीं करबे, फिर अब अकेले खा ले। ठीक है भैया, जाया जिन, एक तू ले रहा बिट्टी, अब हम सब साफ सफाई कराई दी। माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। खुरपा ना पीटे क्या है? आज चलते स्कूल में लड्डू खाई। आज के दिन देश आजाद भरा है ना, आज हम अपने बाप से आजाद हो गया ही, चाहे भैया मारा ही जाए। सबके आई जात गए ना? हाँ भैया। सबके याद करे हाथ गया कि नहीं? हम तो ना याद करे। का ना याद करे हा? गनवा ना याद रहन हमरे। ते तेरी के, तू वहाँ दिन स्कूल आई ना रहा है। अरे हमका बतउबे न भैन के, नाहीं त हम चले आए। कहो तू ना गरन के खिए? तब तो ट्रैक्टर चलावत रहन जाए, हाँकत रहन ट्रैक्टर, कहा ना ट्रैक्टर हाँकत ना रहन। ए, ट्रैक्टर फंसी रहे, निकारे के रहे तू। हाँ। ए, बोलो लिखा। गंगू। तू याद करे हा? ए गंगू। काओ? गंगू हो। गाना गाओ, कह रहे हैं ना। पहले बाद में पूछे, सब बात छोड़ा। मोहन लाल खुरपा पीट के बिया के ना आज स्कूल आए लड्डू खाए। ओहो, कैसे आज तू अपने बाप से आजाद हो गया? लड्डू खाए आए हैं। भैया चुप्पे से आए हैं। ललचा, हाँ। ललचा, हाँ, नंबर वन है। हम अपने भौजी बेटवनों को लिया के आए यही। बाबू ललवा का, तार हिस्सा हुक दऊ दे भाई। जहाँ रात एक हाथ पगार ले रहा। ए, विधायक बोला बा, एक हम देखबै न कहीं है। काम मुँह न चुराए जाता है, एमु लखरच के। भतीजवा कहत रहा, "बुआ, हम आऊ चला, हम आऊ चला," हमके नाही, हम तू भले ना लिया आऊ, ना ही बिक्की से गिर जा, तू इतना गड़बड़ाई जाता है। तबे तो, देखो तो बिक्की से ही मेरे, हमारे पापा भी। मनीटर आज ना आयन का यार? आज यार चला गए। कहाँ? कहाँ निकाल चला, बहुत इमरजेंसी चला गए। अच्छा, हाँ, पता पाए उन पाउडरवा ना लगाए थे। ए, तै तो लगाए। अरे चिलगुजरू, तू पिछवा कहाँ बैठा है यार? तो कब वहाँ दिन हेरत रहे, ना पाए ही। कहाँ रहे तू? बोल भैया। बता दे, मौसी खिए घरे, मौसी खिए घरे। मौसी खिए? हाँ। का दिन मौसी तोहार? पड़वा। ए, तेरी के, सबके भाई से मिलत है, इनका मौसी पड़वा दिहन है। का बतावत छी? पड़वा चरावत रहे। ये छेड़ी चरावत हिन, इनका देखे रहे। छेड़ी चरावे गे रहे तू? और का? ये झूठ बोलत हन के बेनारा कुआ के तलबो पे, बता दे, झूठ बोलत ही कितना। बताए, वो दिन में बाबू ना रहे ना, कहन बिटिया छेड़ी ले जा। तब? तब गए लेके। जौन छोटका खसी वाला लइयो, बेच लियो जाए, चली होई प्रतापगढ़ घूमे। बाबू हमरे मार खेद दे घरे से। जा, हम कुर्सी उर्सी लगावत है, गुरुजी आवत होइहैं, तब ओकरे बाद का बोला जाए, भारत माता की जय। विधायक का बहुत तेज आवाज आए तोर। का खाया? ए पी के आई यहाँ। पानी पी के आई। बोकरी जौन दूध दी रही, हाँ, वो दूध पी के आया। झंडा ऊपर करो भैया तो धन। झंडा ऊपर रहे हमारा, ऊपर करो। झंडा ऊंचा रहे हमारा, ऊपर रहे हमारा ना है। हम तो आज तैयारी उयारी करे हैं, हम तो कहें महीन लेट हो गया है। लड़कियन हमारे स्कूल के बहुत सही हैं। सभी बच्चों का मेरा गुड मॉर्निंग। कैसे हो आप लोग? ठीक हूँ। तैयारी उयारी सब हो गई है? एकदम। सभी बच्चे बैठ जाओ। हाँ तो बच्चों, आज 15 अगस्त का दिन है और सुबह सुबह का माहौल है। हाँ, बहुत अच्छा माहौल है, बहुत अच्छा झंडा। हम रास्ते से आ रहे हैं, देख रहे हैं सभी लोग झंडा अपने अपने छत पे लगाए हैं, एकदम फर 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 फहरा रहा है। तो आप लोग अपने घर पे, हर घर तिरंगा अभियान घर पे बता देना सबको। जी गुरुजी। हाँ गंगू। जी गुरुजी। ये बताओ, अपने घर पे तिरंगा लगाए हो कि नहीं? है गुरुजी, हम इतना बड़का वाला लगाए हैं। हाँ, बहुत सही। एकदम। और मोनालिसा? Yes sir. घर पे तिरंगा लगाए का हो कि नहीं? हाँ गुरुजी, बिक्की अपने आज बिक्की लेके आए हैं, दोनों बिक्की एक हंडिलिया में लगाए रहे हैं। अच्छा, तो हम लोग अब झंडारोहण करेंगे। सभी बच्चों खड़े हो जाओ और राष्ट्रगान होगा। चलो। तो बच्चों, झंडारोहण का कार्यक्रम शुरू होने जा रहा है। जब झंडारोहण होगा, सभी बच्चों ताली बजाएंगे। जी गुरुजी। ऐसे, ऐसे। Yes sir. ठीक है। भारत माता की जय! भारत माता की जय! सलामी देंगे। जी गुरुजी। ओके। Stand up. Bharat माता की जय! भारत माता की जय! तिरंगा झंडा, तिरंगा झंडा, तिरंगा झंडा! सुभाष चंद्र बोस, सुभाष चंद्र बोस, महात्मा गांधी, महात्मा गांधी, डॉक्टर भीमराव अंबेडकर, डॉक्टर भीमराव अंबेडकर। जय हिंद। अब आप लोग के बीच में बच्चों मोनालिसा आएंगी और वो अच्छे से राष्ट्रगान आपको कराएंगी। मोनालिसा बेटी आइए। हाँ बच्चों, विश्राम, सावधान। अब आप सब लोग राष्ट्रगान के लिए सावधान हो जाइए। राष्ट्रगान प्रारंभ। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे। गाए तव जय गाथा, जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। सब लोग अब बच्चों बैठ जाओ आराम से। सर जी, हम जाए? हाँ, आप भी जाइए। गंगू, पीछे हटा। हाँ। मेरी जगह दो। लड्डू ये कब मिले? बैठ रे। तू खाना खा के नहीं आता है क्या घर से? जब पढ़ने आता है, खाने के लिए जोर करता है, उसके बाद आज 15 अगस्त पे लड्डू लड्डू मांग रहा है। जानता है सर जी, स्कूल में भरोसे रहत हैं, खाना घर से हाँ बच्चों, जो मैं आप लोग को तैयारी कराए थे, सभी बच्चे तैयारी करके आए हैं? जी गुरुजी। हाँ। क्यों? तू क्यों नहीं आया था कल, जब तेरे को बताया गया था कि 15 अगस्त में आना है? नहीं थे। एक दिन पहले क्यों नहीं आया? ट्रैक्टर फंसी रहे, ट्रैक्टर देखे चला गए रहे हैं। सर जी, पढ़ाई ना यार, तो कहाँ जानी? तू बताया नहीं इसको? सर जी, ट्रैक्टर तो निकाल रहा, के जाए थे, कि जाए बताओ। गंगू। जी गुरुजी। हाँ, सब तैयार है ना? जी गुरुजी। विधायक। Yes sir. आज मॉनिटर नहीं आया क्या पवन कुमार? नहीं, नहीं, सर जी। सर जी, ए मोहनलाल आए हैं, खुरपी, आज खुरपी थक गए ना, जाइए। तू भाई दुकान पे खुरपा ज्यादा पीटता है क्यों? पढ़ने वढ़ने में मन नहीं लगता है क्या? गुरुजी, पापा हमरे बिगड़ा थे। अभी पापा का आपसे मिलता हूँ मैं। बच्चों को पढ़ाते लिखाते नहीं है। गुरुजी। हाँ। आज चिलगोजरो आए बाटइ। चिलगोजरा आया है क्या है? वहाँ बैठा है गुरुजी कोनवा में। चिलगोजरा गाना वाला याद है? चिलगोजर उठा। खड़ा हो जा भाई, चिलगोजर। वाह, देखा तैयारी उयारी करके आए हो? मछरी मारत रहन, पकड़ के लइ आए। सारा दिन मछरी मारते हो, पढ़ने में ध्यान हो रहा है? पढ़ाई में ध्यान दो, ठीक है? बैठ। हाँ बच्चों, तो अब एक एक बच्चा अपना अपना जो तैयारी करके आया है, वो अपना अपना प्रदर्शन यहाँ दिखाएगा। गंगू, आज पवन मॉनिटर नहीं है ना, आज आप पूरे 15 अगस्त स्कूल में आप ही पूरा देखभाल करोगे। सबसे पहले आप खड़ा होइए, साइकिल ला के यहाँ रखिए, जो बच्चा बढ़िया प्रदर्शन करेगा उसको साइकिल इनाम मिलेगा। जी गुरुजी, लावत हैं। आज हम मॉनिटर रहब ना, तोका आगे ना बुलाउब। साइकिल ये खड़ी करे नहीं कि गुरुजी? बरामदा में है, बरामदा में। अच्छा। उधर, वहाँ क्या चल रहा है? नई साइकिल है बे, टूट फूट जाएगा, क्या होगा? चले। हम तो कहे गुरुजी पंचर होइ गया, इतना तेज डांटे। अभी जो उसको इनाम मिलेगा वो चढ़ेगा। यहाँ खड़ी करो। गुरुजी, 4500 क होबो करे। आज एका हमइन लइ जाब सबसे आगे। हाँ, बढ़िया किए, साइकिल में तिरंगा लगा दिए। गुरुजी, अब लंबू खड़ा होइहैं, जौन याद करे। पहले लंबू खड़ा होंगे। तू फिर लड्डू की बात किया? घर से खाना खा के नहीं आता है क्या तू? ना सर जी, ना खाए का होते ना, मैंने बगल खाए। ये बहुत परेशान करता है। लड्डू मिलेगा अभी, अभी खेल पूरा हो जाएगा, गाना गीत गौनई हो जाएगी, उसके बाद लड्डू मिलेगा। लंबू, चलो यहाँ खड़े हो जाइए आप। सर जी, मैं लोटा ले जाए, लोटा में लड्डू ले जाए। का लंबू, ये लोटा क्यों, किस लिए लाया है तू? सर जी, लड्डू ले जाए मैं। हट, चले यहाँ खड़ो। गाना गौना नहीं गाने के, लड्डू करके आया है। सर जी, आज खाना मिले ना। बहुत लड्डू खाता है। चल यहाँ गाना सुना, अच्छे से सुनाओ। लंबू के लिए ताली बजाओ। अरे इधर उधर क्या देख रहा है? गाना सुना। क्या तैयारी करके आया है? भारत माता की जय। भारत माता की जय। विधायक, चलो खड़े हो जाओ। खड़ा हो बे, खड़ा हो यार। का भा जा? भैया, हम का गाउब, हम भुला गया। जाना है, मौके गुरुजी मरिहैं। क्या जो मन चाहिए, लंबू ना तू गा, चला। तू जय हिंद बोल दे, हम भारत माता की। विधायक खड़े हो जाइए। ताली। विधायक के लिए जोरदार ताली। विधायक, जैसे तुम्हारा नाम है ना, वैसे काम भी अपना ऊंचा कर दो। विधायक के लिए जोरदार ताली। मैं यहाँ आया नहीं हूँ, मुझे यहाँ लाया गया है। का बोला था विधायक? का बोला था? सर जी, सुना, मैं आ गया हूँ, फिर भी मैं एक गीत सुनाने जा रहा हूँ। ताली। हाँ। बहुत अच्छे भाषण दे रहे हो विधायक। शाबाश बेटा, चलो, डरो मत, गाओ। मेरे देश के लड़के खेल कबड्डी, पहिरे उल्टा चड्ढी। शाबाश। जय हिंद, जय भारत। तालियां। चलो, विधायक के लिए जोरदार तालियां। अब हमारे सबके बीच में आएंगे मोहन विश्वकर्मा जी, गाएंगे यहाँ गाना। हाँ मोहन, अब अच्छा से एक गीत आप सुनाइए। गुरुजी, एक गाना याद करे ही। हाँ, गाइए, गाइए। बहुत नीक गाना है। हाँ, हाँ। काय गुरुजी? हाँ। गाना भुलाइ गए यार। अरे गाएगा? गावत है गुरुजी। कब गाएगा? जरा सी भुलात रहे, याद करत रहे। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। हट, हट। मोहन के लिए जोरदार ताली एक बार हमारी तरफ से बजाइए। अब हम लोग के बीच में आएंगी मोनालिसा, जो अपने स्कूल के सबसे होनहार छात्र हैं। चलो। सर जी, लड्डू ही नहीं मिले। तू बहुत लड्डू लड्डू कर रहा है, अभी मैं चार फटका मारूंगा भाई। यहाँ हर कदम कदम पर धरती बदले रंग, यहाँ के बोली में रंगोली सात रंग। यहाँ हर कदम कदम पर धरती बदले रंग, यहाँ के बोली में रंगोली सात रंग। जय हिंद, जय भारत। जोरदार ताली। भाषण सुनाएंगे गंगू। बहुत जोरदार भाषण सुनाएंगे 15 अगस्त के बारे में। गंगू। जी गुरुजी। अब आप यहाँ आइए, भाषण सुनाइए। जा, जा, जा। हमरे खांसी आवे लाग। बीमार हो जाबा कुछ देर में। ठीक, दवाई जाई? ले ली? और बेटा। चलो जल्दी यहाँ। चल जल्दी, सुनते लड्डू मिलत। तो हमारे प्यारे छोटे मोटे गुरुजी और हमारे, आ बेटी खड़ी हुई जे, तू काहे देर करती है? प्यारे सहपतियों, सहपाठियों, तो हम आपके सामने एक छोटी सी घोषणा देने चल रहे हैं। सर जी, कल ये कह रहे हैं घोषणा देने, आज घोषणा कर देता है। तो जो कुछ टूटी फूटी हो, उसको जोड़ने का कष्ट करेंगे। जोरदार ताली। तो हमारा देश जो है, गुरुजी देखा, पहले अंग्रेजों से घिरा हुआ था, तो बहुत सारे वीर सैनिक अपने जान पे खेल करके भारत देश को आज़ाद कराए थे। 15 अगस्त 1947 को हमारे भारत देश को अंग्रेजों से आज़ादी मिली। उसके बाद तब से 15 अगस्त को हम 15 अगस्त मनाते हैं। गुरुजी, सही कहते हैं? बोले रहा, बोले रहा। उसी दिन हमको आपको स्कूल में बुलाकर लड्डू दिया जाता है, भारत देश को आज़ाद होने की खुशी में। गुरुजी खुशी मनावत रहेन ना, तो जेकरे जवन रहन दई देत रहेन, तो अब लड्डू बटे लाग, पहले बतासा बटत रहन। मैं बोला था अच्छे से तैयारी करके आना, क्या तैयारी करके आया तू? बुरो सुनाई देते गुरुजी। सुना जल्दी जल्दी। तो हम सबके मिलके एका आगे बढ़ावा जाए, भारत देश को आज़ादी खुशी खुशी मनाते हैं, सब लोग आते हैं, राष्ट्रीय गान गाते हैं, भारत माता की जय बोलते हैं और भारत कुछ दिन खुशी मनाते हैं कि आज ही के दिन हमारा देश आजाद हुआ। आज़ाद हुआ था। तो हम अपनी वाणी को विराम देते हुए जयकारा लगाएंगे। आप सब जोर से जयकारा लगाएं। तो भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। तिरंगा झंडा, तिरंगा झंडा, तिरंगा झंडा, तिरंगा झंडा। बोलो वीरो, बोलो वीरो, बोलो वीरो। गुरुजी, गाना गाई देई। हाँ, गाना गाओ। मैंने जैसे बताया था कल भी और आज भी बता रहा हूँ, जो अच्छा गाना गाएगा उसे साइकिल इनाम दिया जाएगा। साइकिल मेरा है। हाँ, गाओ, गाना गाओ। हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए। बहुत खूब। दिल दिया है, जान भी देंगे ऐ सनम तेरे लिए। ए वतन तेरे लिए। तिरंगा झंडा हमको सनम से प्यारा है सर जी। उसको झंडा उठाओ, खड़ा करो अच्छे से, हाथ में लिए रहो, लहराते रहो झंडा। सभी बच्चे अपना अपना झंडा लहराते रहेंगे। है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ का गाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, भारत का रहने वाला हूँ। जय हिंद, जय भारत। हाँ। तो हाँ बच्चों, अब खेल कूद का प्रोग्राम सब समाप्त हुआ। अब आप लड्डू का वितरण होगा। जी, जी, लड्डू। तो लड्डू तू नहीं बांटेगा भाई, विधायक बांटेंगे लड्डू। ये बहुत बड़ा ललचाहा है, ले लेंगे भाई। ए गुरुजी, नमवा। और अभी भी लड्डू के बाद इनाम मिलेगा। गंगू। जी गुरुजी। ये थोड़ा, ये आप भी ये प्रसाद बांटिए सबको लड्डू। ये भी जाए, मैं शुरू कराया ना। सब बच्चों को फटाफट, कोई बच्चा छूटना ना पाए। इतना ढेर ढेर देता आटे ना। एक लड्डू, आधा लड्डू मिले भैया तोका। तू तो चिलगोजरू है, ढेर खात है। कोई बच्चा छूटने ना पाए। तोरे हाथ में लासा लाग बा। कहाँ लावा गुरुजी, देखा? देखा। मुंह में लासा लगाए। नाहीं गुरुजी, कुछ ना हुआ, देखा। गुरुजी, लसवा चाटे के चक्कर में आपन रेखवो चाट गए नहीं तो। तू घर से खा के नहीं आता है क्या? हाँ, बुद्धा है। अब लड्डू सब लोग पा गए, तब पुरस्कार वितरण होगा। जी गुरुजी। तो मैं आप लोग को बीच में बता दूं कि हमारे स्कूल के सबसे होनहार छात्र मोनालिसा को साइकिल दिया जाता है। इनके लिए जोरदार तालियां। मोनालिसा, ये हमारी तरफ से और स्कूल की तरफ से आपको साइकिल इनाम दिया जाता है। जोरदार तालियां। सेवा समाप्त। गुरुजी, जाते घरे। खाना वाना और लड्डू न मिले? सोवा। गुरुजी, लड्डू न मिले? लड्डू खत्म। हे भैया विधायक, हमहू सबके लिया चला।